हाँ, यही से तोहका कहूँ ना ले जाए के मन कहत, यही से हम मनाइत ना तोहरी बाती पे, जानू। जैसे इनका कहूँ लेके जाओ, गाड़ी बैठाओ तौ, साइकिल बैठाओ तौ, ट्रैक्टर ट्राली बैठाओ तौ, तुरंत इनके गौनई शुरू होइ जाए। बरस रहा पानी, बरस रहा पानी। का बरसत बाय पानी? ये गाइन गाइन के तो और नरक करे हो, जौन पानी नाय बरसत बाय। अब बोले ना झिनकू बप्पा, बोले ना, बताइ दीत है ना। तू आपन सीधे गाड़ी चलावत हो, गाड़ी चलाओ, ठीक है? हम चाहे गाई चाहे बजाई, तुसे कौनो मतलब नहीं ना। और ज्यादा प्यार प्यार चिल्ला ना। पानी नाय बरसत बा, हमरे अथी से नाय बरसत बा, बरसत बा और कितना बरसे, रोज रोज भैया आई रहे का? का हमरे गाय बजाए से हरदम नाक फुलाए रहत हिन। का जनी इनका मनई गंध कराबे नाही करत। हाँ, नाई कराते, जाओ, जाओ, पैदल चली जाओ, जाओ, नाचत गावत जाओ, हम बोलब ना। हाँ, यही रीजन है, यही से तो हम कही तू काहे इतना चढ़ा हो। यही जौन लइ जाए के परत बाई ना। बताओ, हम बाजार हाट जाई, हम पैदरे जाई, उतनी दूर ये चाहटा पानी में? तोहका हम कही दिहन इतना, 4-5 दिन से कहित हन कि चलो हमार सामान घटा बाय, कंची लाली लिपस्टिक ले आई, चूड़िया तरकी ले आई। नहीं, आज नहीं ना टाइम, कल नहीं ना टाइम, गाड़ी नहीं ना तो घोड़ा नहीं ना। जब आज हम ललका की स्कूटी तोहें देवाई दिहन, तो तोहका वहू में दिक्कत बाटे। तोहार रोजे ही लाली लिपस्टिक घाटा रहत है, रोज। आज है ही नहीं ना, आज वही नहीं ना। बस तोका मेकअप करे के कही दियो झौआ भाई, टहल करे के नहीं। अरे रमवा, तू कितना बोलत है, तू पकड़ के तोहार बरवा नोच लिया भाई। हम बताई दी थी ना, ज्यादा हमरे मुँहे लागे ना, एका जाने रहा, नहीं तोका ढकेली दिया बाबा हम। उतर, उतर, उतर हमारी स्कूटी पर से, उतर, उतर, नहीं तो हम गिराई देता ही का पे हम, तो हमका मरबी, हैं, मरबी? नाही झिनकू बप्पा, तुहे काहे मारब, ऐसे कहत रहेन है, सॉरी, गलती होई गए। अच्छा चला, थोड़ी दूर रह गया बाटे और। आई गई हो राही पे, आई गई हो, बहुत तो हमका मार धीरा बात हो। अच्छा सुना झिनकू बप्पा, आज हमका चाट खवाई दिहा, बहुत दिन बाद बाजार लेके आवा है, हमें लागत है साल भर गुजर गवा, वह तब की राखी में लेके आए रहा हा। चाट नाही, चार चुल्हिया का आग खाई लिहू, हमें लगे पैसा नाही बाय। अच्छा ठीक है, चार चुल्हिया का आगिए खवाई दिहा बस। तोसे तो मनहंगे बोले बेकार ही बाय। हाँ तो तू मनहंगे न बोलो, बस तू अपन जौन ई नौ हाथ का जबान बाय ना, एका अंदर करे रहा करो, बंद करे रहा करो, बोले ना करो फालतू। हे भगवान, पर हम कौनी तरह ई मन से घुस तो हमार जीवा कच्च भगवान। आज तो सारे गहकियो नहीं आवत है, लागत है आज बोहनी वोहनी नहीं न होई। केहू है भैया दुकनिया में? अरे हम ही हैं, बताओ का लेबू? अरे भैया अपने बाबू बाबू बुलावा, कहाँ गए? सौदा लिए के बा है। अरे चाची बतावा का लेबू, हम ही हैं, बाबू ना हम ही बैठी थी दुकनिया में। अरे भैया, का मजाक करत है? तोहरे बाबू ही बैठा रहत रहे, तू तो छोड़ भरे के है। अरे चाची, तुम्हें सौदा का लेक बाई बताओ, हम छोट भरे के होई या चाहे जैसे होई, बाबू बाबू ने हम ही बैठी थी, छोट भरे के तो है तो का है, उमरिया तो बा हमार। अच्छा ठीक है भैया, काहे गुस्सात है? अच्छा एक ठी क्रीम दई दिया, फेयर एंड लवली। अच्छा और बताओ, जल्दी जल्दी बताए रहा, अब हम इकट्ठे निकाल दियो कुल। अरे भैया सोचे दिया एक एक चीज, अब लिख के तो नाई लाए है, भुलाई जाब तो। अच्छा ई बताओ, फेयर एंड लवली कितने रुपया के बाटे? 120 रुपया का। का भैया मजाक करत हो? 120 रुपया, अरे कुछ होत है, इतना बहाई मारत हो? वो दूसरी दुकान पे हम छोड़ के चली आयन, देत रहा जौन है कि 70 रुपया का है, और तू 120 रुपया लगाई है, इतना बहाई मारत हो। आज हम नए आए हैं इनका खरीदे। अच्छा, जान गए ने कौन किस्म के कस्टमर हैं। अब इनका हैंडल कर लेब हम। इनका 60 रुपया वाला अब हम 70 में दियब। एक ठे 60 रुपया वाला आवत छोटकई वाली, अब उहे दियब इनका 70 रुपया लियब। अरे नाई चाची, तो इससे ज्यादा लेबे। चलो ठीक है, 70 कहत है तो हम तुम्हें 70 में दियब बस। देखी बहिनी दीदी, ऐसन हम करी थी, छोड़ाई थी पैसा, इनके सबके हम जानी थी कि इनके सब बहुत बहाई मारत हिन, यही मारे ललका दखिनहा जहाँ जात हिन, हमका लइके जात हिन। आज उनका बताए नाई ना, नहीं तो अउतिन साथे। मुला कैसे आइत सबही गड़िया से। कहेन अब चली जाई। एक तो दूसरे बात ई बाई ना कि अबे चाट चाउमीन खाए लागो तो चलो अपने पैसा खवाओ, नहीं तो उनके सबके जल्दी पैसा ही नाई निकरते। जब कहा कि चला खाए लीन जाए तो कहिहैं, "जिज्जी हमरे पैसा नाई बाय।" जब आवत हिन तो खाए नाई मिलत। भैया, उ फेसवसवा केतना के बाटे? जौन लाल लाल छापा बाटे, स्ट्रॉबेरी के। हाँ, लक्मे के चाही लेकिन। ओ चाची, 580 रुपया का बाय। लइ लिया, तोका कमे में लगाई देब 2-4 रुपया। लागत है भैया, तू हमका नौसिखिया समझे है। गाँव आव का ना, अब गाँव आव का ना होई, ठीक है? देख, हम पर्स लइके चली थी, इतना बढ़िया हम सोने का हार पहिने हैं, और तुहका लागत है कि हमका कुछ पता नाई ना। यही से कहत रहन, तहार बाबू बैठत रहे हैं और तू झूठै बोलत है। और वह बढ़िया दाम में हमका दई देत रहे, जवन चीज 500 के रहा है, वका हमें 200-300 के देत रहे हैं। अरे चाची, हमरे बाबू के मरे आज 10 साल होइ गया, तू कैसे कहती हो कि हमार बाबू बैठत ही? हम ही बैठी थी। ई लक्मे के ई ब्रांड हुए, लगाए होबू तो जानत होबू, बड़ मनई है तो कि बहुत महंग मिलत है, या हमें 1-2 रुपया हमका नफा मिलत है, तो तोका हम कैसे आधे दाम पे दे दी? रहइ दे भैया, तोहरे दिए के मनसे नाई ना, तू कसम खाए के बैठा है, और कसम खाए के केहू बेचत नाई सौदा, जाने के नाही। और दिया थोड़ा दिया, चला ठीक है, ना तोहार ना हमार। 400 रुपया में देखो दिया, और नहीं तो रहइ दे, हम दूसरी दुकान चली जावे, बहुत दुकानी बाय। वो तो हम कहेन कि चला बढ़िया मनई यहाँ दे देंगे, और तू तो और जौन है लूटे ठगे पे लाग है हमका। अच्छा चाची, वका रहइ दे, दूसर कुछ देख लिया, वो का न ले पाऊबू तू? अरे होय देखा, तू कैसे कही थी हम न ले पाउबे? तू हमका ऐसा मनई समझे है? निकारा, उहे ही लिया, जितना तुम दाम बतावत है उतने में हम लिया। चला निकारा। आ लक्मे के फेस वाश, लक्मे के लाली, लक्मे के पाउडर, लक्मे के ओ नखूनी, कुल चीज हमका लक्मे के दियो। तू का सोचे यहाँ? हमरे पैसा कमी बा? बहुत पैसा बा हमरे, बहुत अमीर हैं हम। या भाई, बढ़िया बढ़िया मुर्गा फंसा भाई। ठीक है चाची, कुल सामान तो हम निकाल दी थे ना, ब्रांडेड ब्रांडेड, मुला लिए पड़े सब। अरे हाँ हाँ, लिया, तू हमका यस तस मनई न समझा, हम बहुत अमीर हैं। देखो भैया, ये हमका यस वस समझे रहे। अबकी तो हम ले ली थे पूरे दाम पे, लेकिन अगली दाएँ आउब ना तो ये छोड़ देंगे पैसा। जनिहे कि अगर न देव कम में तो फिर ये हमरे दुकानी नहीं है।